ओ दुलहिन, दुलहिन। हाँ अम्मा, काहे के बुलौती रहा? या ले चाबी, सम्हारा घर। अरे अम्मा, ये सब काहे देती है हमका? हमका ना चाहिए, तुम अपने लगे रखा। अरे नहीं, ले, सम्हारू अब। मैं थकी गई हूँ सम्हारे सम्हारे। अम्मा के मोरी बुद्धि खराब ही। बताओ, बहुरिया का देहे देती। अब मोखा जब जाए क होई ससुरारिया, कुछ लें का हुई, तो मैं कल का भौजाई ते मंगिहौं, उथे मंगतो ना बनी। का बताऊँ मैं? अरे अम्मा, नहीं, मैं ना लेहौं। अरे पकड़ू ले। लावा, अच्छा नहीं मनती तो। जात ही अम्मा, खाना बनावे का देर होती। हाँ, जा बना ले जाके। काहे अम्मा? का है? भौजी काहे दे दीने चाबी? अरे तो का करा, ना देव तो? समझदार ही बहुरिया, इतने दिन तक खवावत पियावत ही, सब कुछ करत ही, इतना तो जनती ही हो कि घर संभाल लेई। हाँ, बहुत जनती हवा, अपने हाथे के कमान कहू का ना द्यावा चाहिए। घर के लक्ष्मी आए वा। हाँ, लक्ष्मी। यही मेर की होती ही का लक्ष्मी? तुम्हार बुद्धि हुई गई खराब। अबे मोरी अम्मा का ना समझे आई, इतनी देर बहु